राम दे कहित है, हमार तो यही घर से जीव कचाई गवा। हाँ, नहीं तो रोजै बनावो, माजो, धोवो, सैतो, अतना काम रहत है कि अब हम का कही। अरे दुई जनी ही, वही दुई जनी एक काम नाय करत ही, बस बहरे तपता बार के वहीं बैठ के तापा करिहैं। अभी दाल भात धरेन है, चुरत है, अभी सब्जी काटी, तब सब्जी छौकी, तब रोटी बनाई, तब पूरा घरा खइहैं। हाँ, नहीं तो ए घरा के खात है रे कोड़ा जैसे जान पड़ता है पेटवा में कोड़ा धरे हैं। अतना खात है, ई ना है कि दाल भात बन जाए तो पूर लग जाए। अरे कमै पर जाए, जब तक रोटी सब्जी ना बने चारों आइटमवा, जब तक कम पर जाए। एक एक थरिया भर भर एक कुल घरा के मनइवे खात हैं। हमार तो जियरा उबियाए गा खाना बनावत बनावत। के जाने केतना ये मनई भुखात है, हरदम खाऊं खाऊं मचा रहत है। बहु खात है यह घर के मनई, परी हैया जाए यस खाना पइहैं, यस खवाई मनई हम ना देखेन। यह घर के मनई बहु खाना खात हैं। हाँ? घर के मनईवन कइहैं, अरे थरिया भर भर के परस दियो तौन सब खाए लियत हैं। अतना त ये घर के मनइवे खात है, हमरे सबके नैहरे ही अतना नाई खात है। अरे एक मुट्ठा भात धई देव, एक ठो रोटी धई देव, घाए जात है। और यह घर के मनई तो भर भर थरिया खात है। अरे एक एक मनइवे पाँच पाँच छह छह रोटी और थरिया भर भर के भात, दाल और सब्जी का खाए डरिहैं चप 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 चप, जैसे जान पड़त है कि धन गोरू होए। के जाने केतना ये मनइवे खात है दादा। परी हैया जाई है मनइन कइहैं, बहु खाना खात है। हमार तो जियरा उबियाए गवा खाना बनावत बनावत। यह मना कहत है कि नैहरे भाग जाई, लेकिन का करी, जाहू के तो नाई मिलत है, कौनो बहाना मारे तो चाहे जाए के पाई। कौनो न कौनो तो बहाना मरहे के पड़ी, तब नैहरे भाग के जाब। यह जाड़ा पाला मइहाँ के जाई खाना बनावे, के माजे धोवे, के सब्जी मसाला करे। दुई दुई जनी ही दुआरा पे कौरा बारे, वहीं तापत ही, वहीं रमझल्ले उड़ावत ही, बतुआत ही, ना कहिहैं कि लाओ जाई सब्जी काट दी, नहीं मसाला पीस दी, नहीं पिसान सान दी, हाली होई जाए। अकेले हमें ठंडी बनाई, हाँ नहीं तो। अरे हम कहूँ मनई होई, हम तो पत्थरे के बनी हैं इनके सबके लिए, हम पत्थरे के बनी हैं, रोजे बनाई, खवाई, माजी, धोई, 4 बजे राती में उठ के सगरा धंधा करी था ना हम। अब ये दुई मेहरारू कुछ नहीं करत ही, बस एक जनी गोबर बहाई दी है, एक जनी घास लेई है, पूरा दिन के काम खत्म। अब हम पूरा दिन यही में करते करत हमें बीत जात है। नाही मिला हो ससुररिया हमरे मन के, नाही मिला ससुररिया हमरे मन के। ससुरु के हमरे महला दु महला, ससुरु के हमरे महला दु महला, नहीं लागे खिड़किया हमरे मन के, नहीं लागे खिड़किया हमरे मन के, नहीं मिला हो ससुररिया हमरे मन के, नहीं मिला ससुररिया हमरे मन के। जेठऊ के हमरे चारै बहिनिया, जेठऊ के हमरे चारै बहिनिया, नहीं बटी ननदिया हमरे मन के, नहीं बटी ननदिया हमरे मन के, नहीं बा हो ससुररिया हमरे मन के, नहीं बा हो ससुररिया हमरे मन के। हमरे पियवा कई बाटै ससुररिया, हमरे पियवा कई बाटै ससुररिया, उहई हुई हमारी नैहरवा हमरे मन के, उहई बाटै नैहरवा हमरे मन के, नहीं बा हो ससुररिया हमरे मन के, नहीं बा हो ससुररिया हमरे मन के। अरे दखिनाही, खाना होई गवा? देखियो भैया, देखियो, आई गई खाना पूछे। अरे, एक्कहु काम नाई करत ही, नहीं हुए हमार जेठानी। और एक्कौ काम नाई करती, खानवा पूछे आई गई। अरे अभी नाई भवा है खानवा, अभी तो दाल और चाउर धरेन है, चुरत है। अही रे हमार मैया, अरे तू भिनगहिए से खाना बनावत हियो, अभी दाल भरे धरे चुरावत हियो, अभी सब्जी उब्जी कुछ कटबे नाई किहू, ना सब्जी काटियो, ना मसाला पीसियो, दाल भात धरे चुरावत हियो। जब दाल भात हो जाई तब सब्जी मसाला करबो। तब का करी बड़की जिज्जी, ठंडिया में कौनो हम मानी हन कि देवता होई चढ़ी हन? बता, हमें ठंडी ना लागत है कि हम पत्थरे के बनी हन? कौन में बना दे इतना जल्दी जल्दी? हम आराम आराम से बनाए पेबे, और जेका जल्दी जरूरत है जे बनाए खाए लियो। अरे बहिनी दादा, तो बड़ा खटाखट जवाब दिया थी। खानवा से वसरी वसरी पूछे आए जाबो, खानवा भवा कि नाई भवा। कोई नाई कहते एक काम कराए ले, बस खानवा खानवा पूछे आए जइहें। एक एक काम सबे कइ लेबो, सबके ओराई जाई। हमार सारा दिन हम कमावे करे बीतत है। घर भरन का बनाओ, खवाओ, माजो, धोओ, कपड़ा लत्ता धो, और घर अंगना बाहर टहर सब काम हमें करते ही बीतत है। ठंडी में है, तापे के नाई मिलत है। और तोहरे सब द्वार कौरा बार के और चार मनई बैठ के बतवाबो तपबो, और यहाँ खाना पूछे चल देबो। अरे दखिनाही, खाना बनाए में कौन अतना आफत फाट पर अतना चिल्लात हो? खाना पानी सब अकेले ना बनेबो तो काम ना हम सब कैसे खेते पाते करे जाबे? हे बड़की जीजी, तू बहुत जल्दी जल्दी खाना बनाई लेथू, लियो खाना बनाओ तो हमरा जल्दी पड़ा है। हम जाए थन द्वारा पे कौरा बैठी थन, बनाई लियो तब गोहरायो। तू बहुत हाली हाली बनावत हो ना, यही तनी बनाओ हाली, हम नहीं हाली हाली बनाए पाए थन। बनाओ खाना, रोजे रोज हमारे कोनो नाम नहीं लिखा, लियो बनाओ, हम जाइत है। अरे बहिनी रे, भागो ठइन से दादा। अरे तो हम तो झूठे झूठ फंसी जाई थन के ठंडी में खाना वाना बनावे जे माजे धोवे। हाँ, हम ना बनाए जब ठंडी में यहाँ। अरे काहे भागी जात है बड़की जिज्जी, लियो बनाओ, तो बहुत जल्दी बनाए लेती, लियो बनाओ। अरे नाही रे दखिनाही, बनाओ, मजे मजे बनाओ। अभी सीत खेतवा में अभी ना जाए लायक है, मजे मजे बनाओ, कोनो दिक्कत ना है। 11-12 बजे जब तोर हो जाए, जब बताए, अभी कोनो दिक्कत ना है, जैसे दुआरा बैठे थे। अरे काहे जात ही बड़की जिज्जी, ले आओ बनाओ, हम जाई थे बैठे थे दुआरा पे यहाँ। ले आओ बनाओ, बड़ी खाना बनाए का कोनो काम नहीं गिनत हो। तू सबे के काम कर लेबो तो बहुत गिना करबो, आ हम सारा दिना काम करबो तो हमार कोनो नामे ना रही। चलो भागो बहिनी, ने कहूँ फंस जावे खाना बनाए में, तब और ठंडी में हमार गत होई। एक काम करी थे दिन भरे में, यहाँ घास ले आई थे, हमार काम घास लाए थे, ले आई थे, बस काम खत्म हमार। के जाई बनावे, माजे, धोवे, सैते माजे, हम तो ना जाओ ठंडी में करे, ठंडी लागत है वैसे। चली थे कौरा तापी थे, अपन बनाई देवे के नहीं जमाना होई तब। देखियो भैया बाबू, इन्हीं हुए माँ जेठानी, बड़की जेठानी ये हुए। देखत हियो, भाग गई खाना बनाए के कहें तब। एक्को दिन ना है कि कोई बनाए के खवाए लिए, हमरो जिउ कचाए जात है, रोजे रोज बनाई थन। हाँ, उसे पूछे चल दी है खाना बना कि नहीं बना। एक्को दिन ना कहें कि चलो सब्जी काट दी, नहीं मसाला पीस दी, कोई काम ना करी है। और सब काम हम ही कह के देबे, बनाई, खवाई, माजी, धोए रे, कौनो डाढ़ा सरीखे नाई काटत है। इतना गुस्सा लागत है कि काव कही, लेकिन कौनो बात नाई है, आज हम बनाई दी थन, अब बिहाने हम चले जाब नैहरे। देखे तो कौनो न कौनो बहाना मार के और नैहरे भाग जाब, हम जाड़ा में न अइबे, हमार जाड़ा से जिउ कचाई गवा हियाँ। नहीं नीक लागै ससुरे कै रहनिया, नहीं नीक लागै ससुरे कै रहनिया, याद आवे नैहर के घुमाई, याद आवे नैहर के घुमाई। नहीं नीक लागे ससुरे के रहनिया। का बताई भैया, अरे हमार जियरा कचाई गा ठंडी में, ससुरे न आवे के चाही। हाँ, ठंडी में बड़ी काम करे के पड़त है। और नैहरे रहो, वहाँ भौजाई रही, हमार अम्मा रही, बनाए बनाए दियत रही, खात रहन, घर घर घूमत टहरत रहन, ऐश करत रहन, कौनो चीज का टेंशन नाय रहा। अब हियाँ शादी कई के हियाँ हमार पठाई दीन, हियाँ दुनिया झैहट बवाल। अरे हम जनते ही नाय रहन कि शादी की है, ई काम करे के बाद अतना कुल नहीं हम शादिये ना करतेन। सबसे बढ़िया कुंवार जिंदगी रहत। ए मम्मी, खाना खाबे। अबही कहाँ खाना भवा है रे करेठवा? अभी नाय भवा है। नहीं मम्मी, हमें खाना दियो, हमें दाल भात दियो, हम दाल भात खाबे। चुप्पे भाग जाओ ठैना से नहीं, खाना वाना ना है ने, बहुत मारब अबही। अभी देखो है दलिया चुरत है। नहीं, हमें खाना दियो, हमें खाना दियो, दाल भात हम खाबे, हमें भूख लागे, दाल भात दियो। ना देबे तो हम दादी से बताई देबे, हमें दियो खाना। कलेठवा नहीं के भाग जने पे तोरे ही चैलवा से मारा भद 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 भद। जा भाग, बिना भवा खाना वाना। काय हमें दियो खाना, हमें खाना दियो, हमरे भूख लागे, हमें दाल भात दियो। देखो वो दलिया भात होइगा है, आगे रखे ही, हमें दियो, हम कच्चे खावे, दियो हमें। तू नहीं के आउ लेबो, तो का हैजा पकड़े नहीं के दहिजरा क पुतऊ। कहते भी नाई भवा है, खा भाग जाओ बे, बाद में आए तो खाबे, खायो। ते दहिजरा क पुतवा नहीं के मरत है, नाई भागत है। हमें मम्मी मारे निया। हम जाई के दादी से बताई देबे। दादी, हमें मम्मी मारे नी, खाना नाई दीनी। देखा जी भैया बाबू, अरे दहिजरा क पुतवा लड़कवे बड़े कचुआए डारत हैं। एक तो गुस्सा लागे, खाना भी नाई भवा है, एक एक जनी खाना भी मांगे पूछे आ लागत है। झरसाहू कलठाहू नहीं के, इनहू आए हैं कहते खाना दियो, हमें खाना दियो, कच्चे दे दिए दाल भात इन्हें। अभी दाल चुरते हैं, पनियो नहीं छोड़े हैं, नमको नहीं छोड़ा है। अभी घोटब तब नमक पानी छोड़ब। अभी पहले से आवा है खाना मांगे, कच्चे मांगत दहिजरा क पुतऊ नहीं के, मारे तो भाग के गए। ए चाची, हमहू खाना खाबे। अब की तू आई हो जहरा? अब की तू आई हो? अभी एक मिला के भगाएन, अब की तू आई हो जहरा? नाई भाग के गई हो? अभी खाना वाना नाई भवा है। काहे चाची, हमें खाना दियो, कल्लू का खाना दियो है, हमें खाना दियो, ना दियो तो अपने मम्मी से बताई देबे। अही रे हमार बाप, अतनी बड़ी ही भांटा भरे बोलिया दिया खौ, बड़े मम्मी से बताए दिए हैं। अरे जैसे महतरिया ही वैसे बिटिया तो रही हैं, कौन में जैसे सिखाए ही वैसे तो रही हैं। अरे जैसे पहले के बुढ़ावे कहत नाई रहे कि जैसे काकर वैसे बिया, जैसे महतारी वैसे धिया। अरे तो जैसे महतरिया ही वैसे बिटियो ही। बताओ बहिनी, कहती न दिया तो अपने मम्मी से बताए देबे, कहती कल्लू के यहाँ खाना दी है। बताओ बहिनी, आप ही लोग बताओ, हमारा लड़का खाना मंगाया हुआ, हम कहाँ दिया नहीं? जब अभी खाना ही नहीं भवा तो कहाँ से खाना दे दिया भाई? या भतार काटो नहीं के, नहीं भाग के गई चुर कहाँ? या यहीं खाना मांगे, अभी खाना भवे नहीं किन खाना यहीं मांगे। चाची अपने बेटवा के यहाँ दे दियो थरिया भर के, अब कोठरी में बैठ के खा ली से तहार लड़का। अब द्वारा पे यहाँ गवा है, हमें दियो खाना, दाल भात दियो, हमहू खाबे। बताओ बहिनी, एक बीछी के नौ नौ कांटा, या दिया खाओ। अरे जहरा हुए ददई, केतना तेज ही। इन्हें कहा थी अपने लड़का के तू खाना दे एक थरिया कोठरी में खाए सी। बताओ अपने लड़का कहीं हम मार के भगाए दिया ना, कहा थी खाना खाए सी। आई रे हमार बहिनी, देखो जमाना केतना आगे है। ये तो लड़के आए हैं, बोली बोलत हैं। अरे जहरी अभी नाय भवा है खानवा, जा त टहरियाओ, तब खाना हो जाए, तब गोहराई, तब खाई लिहाई के। हमें न देबो खाना तो जैसे पर मम्मी से बताई देबे। जब भाग तोर मम्मी हमार का करी है? हैं, दिया खाओ खाना है, हम बनाई जाती अपने मम्मी से बताओ, जा बताओ अपने मम्मी से। जाई तो अपने मम्मी से बताई देबे। देबे कि कल्लू के यहाँ दिहिनी थरिया भर के खाई नहीं, हमें नाई देती चाची। अरे बहिनी, तो फुराई गई अपने महतरिया गोहरावे, अब का होई? हाँ मम्मी, देखो, हम खाना मांगे, हमें चाची नाई दीनी। ए दखिनहा हे, ई बताओ, तहार लड़कवा सोने के हुआ, हमार बिटिया माटी के हुआ? तू अपने लड़कवा के खानवा दे दी, हमार बिटिया काहे नहीं खानवा दी हुआ, हैं? अरे मोरे मैया रे मैया, अतनी बड़ी गई आग लगाई दीहिन। क्या का हम खाना दिहन ललका जिज्जी? मने हमार लड़कवा हम खाना ही नहीं देने, खाना भी भवे नहीं करत, अब का दे दिया भाई? अभी यह दाल चुरता है, पनिया नमक नहीं परा है मन में है। अरे तू हमें यही पाठ पढ़ावे? तू खाना बनेबो तो हमारे लड़का के खाना ना देबो? बताओ, अपने लड़का के खाना दे दिए निकाल के, तो हमारे लड़का खा ली कोठरी में बैठ के। हमारी बिटिया खाना मांगे है तो कहती अभी नहीं भवा है। अपने लड़का को दी तो अपने बिटिया दी खाई ले। तू खाना बनेबो तो कोई खाना ना देबो? अब हम खाना नहीं बनाए, हम दूसरा काम करते, हमारी बिटिया खाना खाए ना पाई। अरे ललका जिज्जी, हम नाय दिहने खानवा, मानो बात, हम खानवा भी नाय भवा, नाय दिहने कोई के खानवा भी। दीनी मम्मी, कल्लू के यहाँ दीनी, कल्लू खाए नहीं, हम नाय खाना पाए, हमें नाय दीनी। देखियो, सुनियो, अपने कनवे सुनी, हमार बिटिया कहा थी। अरे ललका जिज्जी, तहार बिटिया कहा थी, झूठे कहा थी। अरे हमहू तो कही थे कि हम नाय दिहने खानवा, हो जाई तब खानवा देब, हम कहे नहीं कि हो जाई तब खानवा देब, जाओ खेलो, अबे गोहराई थन। अतन तहार बिटिया भागत चली गई ही। तू अपने लड़का के यहाँ दी हुए खाना, तहार लड़का खाना खाए इसी कोठरी में बैठ के, थरिया भर के परस दी ही, लाद ली से तो गवा दुआरा बैठ के कौरा तापत है, दूर बैठा। हमार बिटिया खाना मंगाया है तो तू नाई दी है। तू ही न अकेले कुल ढकेलती, हम नाई करे थन काम। तू खाली खाना ही बनावत ही, हम बाहरे काम करे थन, गोबर पानी करी, खेते पत्ते काम करे, तो हम काम नहीं करे थन, हमार बिटिया खाना ना पाई खाए कहीं है। अरे ललका दीदी, हम नाई दिहने खानवा, मानो बात, तोहार बिटिया अतनी बड़ी ही, जवन कहे तवन मान ले, हम सज्ञान होके कही तो जौन नाई मानत हो। तहार का मानी? तहार माने लायक है तो मानी का? हमें बिटिया खाना काहे नहीं दिही, ओका बताओ हमें, और हम ना जाने धरे। भूसो के ऊपर लीपो ना, मैं बिटिया खाना काहे नहीं दिही? बताओ बहिनी, सोझ उंगली किहे घिउ नाई निकलत है, इनके साथे टेढ़ाइन करे के पड़ी। अब हम कहित है हम खानवा नाई दे अपने लड़का कहिया, अब ये कहती दिहिउ है, दिहिउ है। बताओ भैया बाबू, आपो लोग देखा तो हम खाना दिहे अपने लड़का कहिया, हमार लड़का उसे चला गवा, मार के भगाई दिहे ना। हम खाना दिहे ना, ये कहती खाना दिहिउ है, खाना दिहिउ है। हम कहित है नाई दिहे ना, ये कहती दिहिउ है। बताओ, तोहरे से भैया बताओ। उनसे सबसे तू का पूछत हो? जब उन्हें सबका देखाए के देबे नहीं की तब का हो? अपन लड़का कोठे दे दी तो लड़का कोठे में चुप्पा बैठ के खाए लीसी खाना। हमें बिटिया के यहाँ नाई दियो, भगाए दी हो। का होई दादा, सब इतना कस के लड़त कर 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 हुआ दुआर वाले के सुनाई पड़त है, का होई गवा? अरे बड़की जिज्जी, हमार लड़का खाना मंगाया रहा कलुआ, हमका खाना नाई दिहे ना, मार के भगाई देने के बाद दुआरा बैठा है। अब यहाँ इनके बिटिया गई जोड़ी सी कि खाना नाई देने के बिटिया खाना मांगे आई थी, हम कहन खाना अभी नाई भवा है। अब होई जाई तब घरे तब खाई लिहो। इनके बिटिया गई ऐसे बहत्ता लगाई सी आई लड़त कर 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 खाने खाती। हम कही तो खाना नाई देने, कहती दिहो अपने लड़का कहीं, हम नाई देने तब झूठे। अब जौन कहा जौन हम कसम खाई ली, हम लड़का खाना नाई दिहन है, झूठे कहा थी। अरे तो ये महन काहे सभे कर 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 लड़त हो? कलुआ दूर बैठा है, कलुआ गोहराए के पूछ लियो, दूध के दूध पानी के पानी हो जाए लान। हाँ गोहराओ कलुआ कहीं पूछ लियो, हम ओका दिहन होबे तो बताई अब। अरे सिखाई दी होबो कि ना बताए, तब का बताए, तो लड़का तो हो जैसे सिखेबो वैसे तो करी। ए कल्लू बेटवा, कल्लू बेटवा हियाँ आओ तो। अरे कल्लू, रोत काहे हौ? ए बड़की अम्मा, हम अपने मम्मी से खाना मांगेन, हमार मम्मी नाई दीन खाना और मार के हमें भगाई दीनी। देखियो सुनियो, कलेजा ठंडक पड़ गवा। हम कही तक पे लड़का खाना नाई दिहन त मानत नाई हो। मुँह कह दिए हमार लड़कवा के नाई खान है, तबहू तोहरे नाई विश्वास पड़त है। हाँ, हमरे नाई विश्वास पड़ी। तो बड़का अपने सिखाई हुआ है, तब तो लड़कवा जौन कही हुआ तौन कहत है। हम जाए थे अपने लड़का के लिए, जब हम अपने लड़कन के परस खवाते हैं, तब सभे बनाओ खाओ रहो, हम जाए थे अपने लड़का लिए। अरे बहिनी दादा, ई कहाँ जात ही? अरे दखिनाही, कहाँ जात ही? अब हम नाई रहब यही घर में, हम जाते अपने नैहरे। अब हम हाली ना अइबे। जब हमारे सभे पलंग लगावत हैं, हम अपने लड़का खानवा ना दिहन, सभे कहती हैं कि खानवा दे दिहन, थरिया खाए लिहन, तो हम रहबे नहीं करब, हम जाइत हन। और सभे बनाओ खाओ रहो ठंडी में। अरे बहिनी, तो लड़कवा लिहा जात ही। अरे दखिनाही, ना जा, ठंडी बहुत है, अपने घरे रहो, दुई बात सबर करके अपने घरे रहो। ई ललकी बड़ी बेकार ही, आई जौन चुरकहिया यह कुल लगाई सी। बहिनी, हम मौका ही हेरत रहेन, अब भगवान हमें बहुत जल्दी मौका दे दीन। अब हम जाइत हन अपने नैहरे, ठंडी में आइब ना। अब ये सभे रहें और बनावें और खाएं ठंडी में, तब देखो कैसे मजा निकलत है। मौका ही हेरत रहेन, पाई गए मौका, हम रुकब ना, जाइत हन, भाग जाब। चल ले चल कलुआ, चल, आ चली, चल तबे नानी खिया रहे, हम हुआं रहबे, हियां ना रहेगो, चल। अरे बहिनी, तो मनो फुरे जात ही, अब खानवा के बनाई? अरे ललकी, रुक, दखिनाही कहिया ना चली जाई, तब खानवा तुहीं बनइबो। अब हम जाइत हन, हम आइब नाय हाली, जाओ। अरे जल्दी चल ललकी, जल्दी चल ना, दखिनाही भाग जाई, जल्दी चल। अरे खानवा के बनाई? अरे हे दखिनाही हे, अरे दखिनाही ना जा, रुक जा हे दखिनाही। अरे हे दखिनाहा जिज्जी ना जा, हमसे गलती होई गए, हमरे गलती के माफी दियो हे दखिनाहा, ना जाओ, भाग जाओ हे दखिनाहा। देखो बहिनी के हाली हाली भगी जात ही, नाय रुकत ही। अरे हे रुक जा हे दखिनहिया, रुक जा हाली। जाओ गई, ललकिया पाकत दौड़त ही, सब चली गई, नाय रुकी गई, जाओ। जाओ ललका, तोहन खत्ती गई ही, अब जाओ तुहिन माजो धो, तुहिन बनावो। हमहिन अकेले काहे बनाई बड़की जिज्जी, हमहू ना अकेले बनइबे। अब 7 दिन तू बनइबो, 7 दिन हम बनइबे। जाओ बहिनी दादा, एके ललकी चक्कर में हमहू गनो जीव के सांसत भवा ठंडी में। अब चली माजी धोई बनाई। एकर बिटिया बड़ी चुगलखोर ही, आज इनसे चुगली दगा लगाई दीस। वो भाग गए, बनावत नहीं बेचारी, माजत धोत रही, अब वो चली गई। अब हम चली 7 दिन बनाई, तब ये 7 दिन बनाई है, बताओ हाल। भैया बाबू, अगर वीडियो अच्छा लागो होई तो लाइक किहो, सब्सक्राइब किहो, कमेंट में जरूर बताई वीडियो कैसन रहा।